बड़की जिज्जी, आज कैसे सन्नान हो दादा, सन्ना सन्ना भिंडी तूरत हो, आय? का बात है जिज्जी हो? हाँ जिज्जी, ललका जिज्जी सही कहत हन दादा, आज कुछ ना गरियावत हो, ना गावत हो, ना कुछ केहू बुराई करत हो। का होइ गे दादा, एकदम सन्न मार के भिंडी तूरत है, केकरे खुशी में जिज्जी हो? माई लोग बिना हमसे बोले भिंडिया ना तूर पावत हो, हाँ? कहत है पितकोट चढ़ाऊ ना, हाँ, हम चुपचाप मार के तूरी थे शांति बनाई के, तब दोनों माई बीच में अड़ंगा डाल देती हैं। राम जाने, जाने भगवान, कहत है जिज्जी ना, भिंडिया तूरी त एतना खजुआत हथवा हथवा, राम जाने दाना दाना पूरा पड़ जाता है। बुढ़िया टुढ़िया 12 बीघा भिंडी बोए देलिए, भिंडी तूरत रहे, एक्को दिन की आग तूर दे हैं। और सवेरे सवेरे भेज दिए जा भिंडी तूरिया, हाँ, बाजार में मंडी में जाए के बाटे भिंडी। माई बुढ़ंचो नहीं के, इहे जीव कहत बुढ़ंची के लायक ही भिंडिया में लथियर लथियर मारी। हाँ, हमारे जिज्जी खटियो जाने भगवान 4 बजे सुतले रहे, तबे बुढ़िया आग झनझनाए लागत, काने के लगे हैं, भनभनाए लागत कि जोरिया उठ जल्दी, जो भिंडिया तूर, जो भिंडिया तूर है। ये जीव कहत रहे कि कह दी कि बुढ़ंचा टुढ़ंचा 12 बीघा बोए हो तो जल तुर तू नहीं, हमरे सबके बल पे बोए हुआ है। मने अब कुछ हो जाता, एक पैसा नहीं देती कि हरे तोरा जितना तूरत है तुरैया ले ले, ओकरा दाई नहीं आटत बुढ़ंचा टुढ़ंचा का। अरे ऊ बुढ़िया नाई कहत कि ला मजूर लगाए ली 10 ठी, हाँ, खाली तीनों पतोहिन का मार डालते बुढ़ंची, जब तक रही तब तक एकदम जराए भोज का चली जाई, हाँ। जाने भगवान इहे जीव कहत बाटे ना कि भिंडिया के बहाना से चुपचाप मार के चल कहूँ पेड़वा के तरह बैठा जाई, अब भिंडिया तूरा ना जाई, हाँ। अब्बा जब खेते में अइहें तब देखिहें, तब वो लड़िहें, तो हमरे तीनों बेला जम के लड़ा जाए, पकड़ के ही तूर तार देवा जाई, हाँ। बहुत बहुत और हम सही ले है ना, रोज कौनो भी काम करे आई, बस बीच में अड़ंगा डाल देता बुढ़ंची टुढ़ंची है। आज आवे दे, अगर आज आ जइहें तो उनके भद्रा, हाँ, आज उनके काले मटरात होई। अगर भगवान चाह लिहे ना तो अइहें, नाई नाई तो उनके आज तो जान नाई बची। और देखत हो बड़की जिज्जी, मने इतना कस के घाम होत बाटे, हैं? आग लागा भिंडी उंडी, हम तो कहते पूरा भिंडी पूरा टुटुड़ाए जाए, जर के स्वाहा हो जाए, हाँ, भड़भड़ाए जाए। मने हो देखा दादा, इतना घाम में बूढ़ा फिर भिंडी तुरवावती हैं, अब तबीयत खराब हो जाए तो बूढ़ा टूढ़ा एक कवर बना के नाई खियाई हैं। अरे खियावे का एक गिलास पानी नाई दिए हैं, अरे पानी का जहर नाई दिए बुढ़ंचा टुढ़ंचा, हाँ। ए मेर का हमार सास बाटे, भगवान ये सास सात दुश्मन के भी ना दिए। काहे अस कहत रे देखनैया? अरे तोका तो निकी पतोहिया माने रही है, तोर ससुइया काहे अपने ससुइया की मेर कहत रे? जा देखनैया। हाँ देखनैया, तोका तो बुढ़िया बहुत मानत जाने ली, हमार पतोहिया, हमार मझिलकी पतोहिया, हमार मझिलकी पतोहिया। आज मझिलकी पतोहिया काहे एको करम नाई छोड़ती है ते बुढ़िया का। आज रह जवा चुगली हम लगाई थे कि अम्मा हो देखनैया, इते तू कहत रही। कहत ही ललका जिज्जी ने, अगर झूठे पूरे झगड़ा लगे बहुत, तो जाने भगवान तारा अब्बा एको करम छोड़ब नाई, हाँ, एको करम नाई छोड़ब भाई, भिंडी में राम लपटा लपटा तू हम परेशान करब, बताई देत हई। हे जिज्जी, आज तोहर गोड़ धरत है, तोहर हाथ जोड़त है जिज्जी हो, आज लड़ू ना हमारे जिज्जी हो, आज बहुत अच्छा दिन बाटे हमरे लिए ना जिज्जी। हे जिज्जी, लड़ू ना आज बूढ़ा उढ़ा से ना हमरे सबसे ना जिज्जी, तोहर गोड़ धइली। हे जिज्जी, कौनो गौनई ओनो गावा दादा, भिंडी तूरे में मजा ऐसा नाई आवत है। तूर नाई पावत ही जिज्जी, हाँ, जब कौनो अक्को गनवा गइबू ना, तब भिंडिया तूरब से अगर आई ना जिज्जी। अरे जेठ के महीनवा हो, गर्मी के दिनवा। का? जरता बदनिया जुड़वावा रजऊ, तनी धीरे धीरे बेनवा डोलावा रजऊ। जरता बदनिया जुड़वावा रजऊ, तनी धीरे धीरे बेनवा डोलावा रजऊ। हाँ डोलावा रजऊ, हो डोलावा रजऊ, तनी धीरे धीरे बेनिया डोलावा रजऊ। अरे गर्मी के दिनवा हो, चुअता पसीनावा। अच्छा? प्यार से बोला बतियावा धनिया, हमसे अखिया मिलावा, हम डोलाइब बेनिया। हमसे अखिया मिलावा, हम डोलाइब बेनिया। चूल्हवे पे राजा हमसे रोटी बनवावेला, रोटी बनवावेला, रोटी बनवावेला। काहे नाही गैस के सिलेंडर भरवावेला? अब की महीना पगार जब पाइब, सबसे पहिले गैस के सिलेंडर भरवाइब। अरे जेठ के महीनवा हो, गर्मी के दिनवा, नींबू पानी घोर के पिलावा रजऊ। तनी धीरे धीरे बेनवा डोलावा रजऊ, तनी धीरे धीरे बेनिया डोलावा रजऊ। हे डोलावा रजऊ, हो डोलावा रजऊ, तनी धीरे धीरे बेनिया डोलावा रजऊ। अरे जिज्जी, बहुत नीक गाना गाओ हो जिज्जी, हो दिला खुश होइ गया, खुश। अरे तोहार तो दिलवा खुश होइ गया हमार गाना सुन के। अरे तुहू एक गाना गाइ दहो ललका, हमरो दिलवा खुश होइ जाए। अरे हमारे जीजी, एम्मे कहे वाली बात है? अरे हमारे जीजी, तोहार दिलवा खुशी रहे, एकरे लिए तो हम गइबे करब। हे राजा हमके लियाए दा, हे राजा हमके लियाए दा, नागपुर के नथुनिया। हे राजा हमके लियाए दा, नागपुर के नथुनिया। प्यार से कहेली तोहार दुलहिनिया, प्यार से कहेली तोहार दुलहिनिया। हे राजा हमके लियाए दा, नागपुर के नथुनिया। हे राजा हमके लियाए दा, नागपुर के नथुनिया। हे रानी तोहके लियाए देब, नागपुर के नथुनिया। सुंदर मुंदर बानू हमार दुलहिनिया, सुंदर मुंदर बानू हमार दुलहिनिया। हे रानी तोहके लियाए देब, नागपुर के नथुनिया। हे रानी तोहके लियाए देब, नागपुर के नथुनिया। सही में हमारे जीजी, नागपुर के नथुनी ले आइबू? तब तो हम उड़े लागब जीजी, आ नथुनी पहिन के। अरे जीजी, दुइ अखियाही नाय करे के बाटे जीजी, हमहू के चाही नागपुर के नथुनी। हाँ, नाय तो हम बवाल कर देब जीजी, हाँ, बताए देती पहिले तुमसे। माई लोग, अपने अपने भतारन से मंगाई ली फोन के, ठीक बाटे, नागपुर के नथुनी। हाँ, हमसे कहती लावे से, ला तो हम घर बैठ के पैसा छापत हई, हैं। भैया बाबू लोग, हमार और ललका गाना कैसे लाग? अच्छा लाग होई तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो, ठीक है? ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आइब।